ओ बहुरिया, बहुरिया हो, चलो हमार बच्चा, आज तुम्हें भित्तर छुए खाए। जल्दी से पहिन ओढ़ के आई जाओ हमार पुतऊ। और जो अम्मा तार हिंगिया बांध के दीन ना वहौ ले आयो। का करती हमार बच्चा, अबहीं नाई निकरियो? या बहिनी, तुहे हम कब से गोहराइत बाटे, जान पड़ता तुहे सुनाई नाई पड़त है। हाँ तो का करी अम्मा, जवन बताओ तवन कई डारी हम। का करबो हमार बच्चा, कही तो आज बुध बाटे, चलो भितरा छुई लियो। अरे हमहू छुट्टी पाई, इतना दिन से भूजित खाइत है। अरे अम्मा, जैसे इतना दिन भूजी खायो, ते दुइ चार दिन और भूजो खाओ। अरे बहिनी, ई कौन बात होए हो? ई नाई कि चलो बना हिया बटरागड़ का बाजी बाटियो। चलो उठाओ आओ। चलो आइत बाटे। हाँ, हाँ, हमार बच्चा आयो तो लिखम जो हाई तो कोई चली थे। बूढ़ा भतार काटो, अब पेलिहैं तो हमरे बनावा पेलिहैं। नाई रहन तब जानो नाई पेलत रहीन, रंडियऊ। पेली लिहो हमार बनावा, पेलो अब तू, आज इन खरी बनइबो करब हम। हियाँ हम सबके नौकर बन के आयन बाटे जानो, कि आयन तब से तब भई से बनावे खवावे लागी सबका। चलो बूढ़ा, आज इन खाबो करबो हमार बनावा तू भतार काटो, आज इन खाबो। बच्चा बनाई बनाई कुछ। हाँ बूढ़ा उरिया है, हना पियलाओ। बच्चा बनाई डारो, फुलौरी काट दियो दुइ चार ठू, पूड़ी बनाई डारो, मीठ भात बनाई डारो, ई कुल बनाई डारो, बाओ तो ये बप्पा तोहार खाए। अपने घरे तो हम बनावत नाई रहन, इन्हें बूढ़ा भतार काटो कहिए हम मीठा मीठ भात खवाइबे, फुलौरी खवाइबे, और छांदी तो है पियले अब्बे सब। अहि रे मोरा मैया, आई रे दादा, ई बहिनी तू कतना छिछवा लियादर मचाए ही हो। आई भवानी परई जाई दादा, ई तुहे हम भित्तर छुए बलायन है कि भित्तर गंधुआवे बलायन है हो? अहि रे मोर मैया, आई रे दादा, अरे तहर महतारी यह गुना सिखाई पठाई ना तुहे दादा। ए भवानी परई दादा, ना तोहे दीदिन के हम्मे लागत है गुना रहा, ना तोहे नानिन के रहा। अरे उरिया है करियागा कइके तोहे पठाई दीहिन। पाई गई हम्मे भूजई खाए। देख लियो अम्मा, बनवावे कोई हमसे खाना पानी, तो सही सलामत बनवावा करो। और हमरे दीदी नानी ले ना चढ़ा करो, बताया दीत है। एक बात जान लियो अम्मा, हमरे दीदी नानी ले चढ़बो, तो पनिया उतार लियब तहार। ऐ भाग भतार काटी, भौजियावा, तू हमार करनी बनइबे? तू हमरे बल पर हिस कि हम तोहरे बल पर हन दे? तार काटव नहीं कहे, तोहर दीदी तोहरी अदा कइके हियाँ भेज दिहिन, कौनो मेर अपना उछुद्दर भइन बाटे। इनके देखो, आज पहिले दिन भीतर छोड़ गई नी दादा, तब ये इतना कचाहिन जोते हिन। हाँ, तो हमें गुण बतावे नहीं आवा करो, जवन हमरे समझ में आई, तवन हम बनाइब और तवन तुहे खाए के परी। और ज्यादा बोलबो तो हमहू चली जाब बहिरे, जानियो? वही गया है, उन्हीं सथवा हमहू चली जाब। तो भूजी खायो जिंदगी भर बूढ़ा भतार काटो नहीं के, यही नहीं हमसे जबान लड़ावत हिन। इतना सामानवा हम लाए हैं काम करे खत्ती, हैं? हमार बप्पा हमें काम करे खत्ती तोरे खिया भेजिन ही। फ्रिज लायन, कूलर लायन, वॉशिंग मशीन लायन, और का कहा जात बाटे, बेड लायन, कुर्सी लायन, सोफा लायन, बूढ़ा भतार काटो, बैठत हिन, पानी पियत हिन ठंड ठंड, और चली नहीं हमें बताए कि चलो भीतर छुआ खाना उरिया हो, बनाई पियले अब तू। आई बनाओ भतार काटो, चाहे रियगा हुओ, बनइबो तो तहार मर्दो खाई, तुहू खाबो। और हमरे लिए कुछ नाई है, अतना दिन भूजन खाए तो हम और 2-4 साल भूज खाई लेब, ओकरे बाद मर मुराई जाब, मन कही बनायो, मन कही खायो, मन कही रियगा होयो। भतार काटो हमसे आई जबान लड़ावे। सुनत हा हुआ? का भवा, बताइबो का भवा? अरे जवन यहदे इंद्रपरिया लइके आया है, इंद्रपरिया। अरे इंद्रपरिया कहा थी कि हम यक्को खुराक खाना बनाए के हम न दिया बाय, न चौका करब, न बर्तन करब। अरे हम बहिरे चली जाब। अरे ये हमें धमकी दिया थी खाना बनावे कहिया, खवावे कहिया। और तू अम्मा, तू नहीं देती बाटे, हजार हजार गारी दे के आई हो भाई अम्मा। अरे एका झूठिनिया देखो, झूठिनिया देखो दादा, कतना झूठ बोलत ही। कहती कि अरे का बोलत हम खाना बनाई ना दिया भाई, और तू जौन हमें गरियाई गई हो, का तो एको चक्कर नहीं बताती है। का गरियाई है रे तू, का गरियाई है? तू कहियो, हमरे नानी कहियो, हमरे अम्मा कहियो, हमरे घर भरे गरियायो, और का चाही? अब तू हमार का धरा भरा राखियो बाटे बूढ़ा, अब तू का धरा भरा राखियो? यही करनी तुहे हम खाना पानी बनाई देई। कोई ना नहीं सब में बनाई करिए, तोहरे हाथे के हमें जरूरत नहीं है। हाँ, जब तोहरे हाथे बनावा खाई, तो हम बियाई जाई, कोढ़ियाई जाई रे, जब तोहरे हाथे बनावा खाई तो। दई उरुआ जी ना करे तोहरे हाथे बनावा खाई कहीं है। अरे जब हम दिया ना करब तो तू कहाँ से पाई जाबो खाई का? अरे चुप तो हयवा पकड़े, बेरामी धरे तुहे दुई मिली कहीं है। कैसे मरी जात हिन दुनो मिली, चौ, चौ, चौ जबान लड़ाए हिन। तो कौनो ना बनाइस खाना, ना पियाला खोई ना बनाइस। भगौती खाए, चटकवा माई उठाई लेके चली जाए। देखो बप्पा, हम्मे सरापो गरियाओ ना, हाँ, आज के बाद से हम तुहरे में ना रहबै। हमार अम्मा हमें काम भरे दे आइनी सामान जानियो, और हमार अंत्या कह दियो, हम अंत्या बनाए खाब, हम तुहरे दुइ जन के में ना रहब आज से। हाँ, तोहर दुइ जन के हम्मे लात मुक्का नाई सहाय के, गारी मार नाई सहाय के। मन कहे बनाओ खा, मन कहे उखड़ी परो जाओ दोनों जने। देखा भैंसरी पुतहु देखो, यही से कहना ज्यादा इंद परी ना लइके चलो। अरे दादा, दुई कवर खनवा महंग होई जाई हमार दुई जन के दादाई। यही से कहन ना, ये दादा, हमरे मतिया भरम होई गई रही दादा, वही लागे एका भुजे न लाए होई भतार काटी कतौ नीक रहा। लेकिन दहिजरी के पुतहु, तू ही मरई लागे रहा, तू का हैया पकड़ाई, तू ही कहे रहा दादा, यह बियाह करे ना तो हम करबै ना करबै। ये मरऊ भगा तू का भगौती खाए, नास कटौ दहिजरी पुतहु। हम जाइत है, मन कहे खाओ पिया लो बुढ़ऊ, मन कहे उछिन होई जाओ। जाओ, जाओ तू, अब काव खड़ी बाटी, जाओ। जाओ हे, जाओ, सकल ना देखाओ तू हियाँ खड़ी होई के।